भगवती लुटू, उनके कहा ई नदी गाड़ी तनिको टेंशन ना बा, खाली चट्टे हवाई फेंक देहेन बस। अपना मुँह तक अरे कौन जबरदस्ती दीदी हो आए रहे, तू लेत रहू तो देत रहे, तो अरे ई ना छोटका, हमार कहे मतलब ई बा, अब बार दे सुलगाई दे, अपने लड़के के चट्टे ही लेके बैठा। अब उन मेहरारू थोड़ा न हन चले, अब चूल्हे में तपनी बारे, थुआ बारे, मेहरारू तू दुआरे कौड़ा सौड़ा ना बार सकते हैं। चुप रहा, मरद आज के डेट में कुछ ना करते हैं। हे दीदी हो, हम जात है ना नैहरे। अरे, का करे नैहरे जात हऊ ठंडी देखा, नैहरे जात है, हमरे भौजी के बेटवा के बर्थडे हउवे ना, जात है तब अब बुआ है, केतनो ना हक पद मिली, फिर एकरे बाद देबै। हाँ, जा ले, हाँ, कपड़ा लत्ता ले जाबे। अब केतनो ना बुआ है, आशा लगाए होई, हमार बुआ आई, बुआ आई, एक्के हम अकेले है अपने माई बाप के, जनते हऊ। ठंडी पालम रहा तो जाए के, दूसरे दाईं चली जाऊ ना बाद में, कौनो जरूरी ठंडी अरे चुप रहा दीदी, ठंडी पाला बा त का करी बतावा, नैहरे ना जाई? अब जाबे 2 दिन 3 दिन रहब, एक आध हफ्ता में आई। का कहू, 2-3 दिन रहबू? और का ना, का एक दिन बिदा जाते, एक नदी गाड़ू कहे रहे, हे हो पैसा दे दे, जाना, जात है हम जाबे नैहरे, तो कहा था हमरे पैसा ना बा, हे ही ना भाव ना, तू जाबू नैहरे तो ये के करी, तो हर दू ठे केची के चाहे ना। अरे जैसे हम लगत धिया नौकरानी है, तू एकदम मधुआ हऊ, एक आध दू दिन तुहू बनवा खियावा, अब छोट है तो अरे, उ बात ना, छोटका हम बनाई देब, तोहरो थन, हमरो थन। हम तो, हम्मे दुइये परानी हैं, तोहरे 72 ठे केची केचा छेड़ियन नहीं पैदा करे बाटू। जानू? अब तो छेड़ होई गइन, ले घसर घस 6 महीने घसर घसर लाइन लगाए बाटू। ये सहुरवा ना तबे होत ना बाटेन जल्दी। ताना जिन मारा करा दीदी हो, बड़ी हो तेकर का मतलब हम होवते ना है। अब हमरे फलाने कहा था, हम कुछ कई लेबे तब जाए के होवाई। तू ना है कि तोहरी के नाई कतो है, हेंगे भेभा चुलाए के हक पोत के खड़ा रहे, कहूँ हउए नौकरी छीन के रहा है, चली होवाई लिए चला। एक कई होवाई, बड़े बड़े देखा बा तोहार बाकी बा, उहे ना कहा बा। एक कई होवाई, लेकिन देख लू गत के होवाई। अच्छा। और इतना पढ़ाई लिखाई के एमबीबीएस बनाई के। अरे, चला तो जात है, घर बार देखू और अपन रूमो खोल के जात है, तनी झाड़ू उड़ू मार दू, जानते हो ना आदमी। आपन, आपन देखत ताकत, हम केहू देखब ओखब ने। तब जा। जाओ ऐसे नैहरे थमाऊ एदाऊ कि तोरे भतारे बनाई परोस देब तब पता ही लागी। पता न कहाँ दहियरा नाती देवरा निकला बाटे, उहीं के लियाए के जाबे। चली देखी। जा, देखा, उही पटरी।